अहे दखिनहा, दखिनहा, अरे बहिनी, तुहूँ चली आयु घरा छोड़ के, और हम तो आई रहेन है। जानत हो आजकल के समय कैसे बा। हाँ जिज्जी, चली तो आएन, का करी? कहेन जाई तनी घूम घामी आई, तोहरे सथवा सथवा तू आवत रही अगुआ। तोका दुइ तीन आखर बलायन है जिज्जी, कहेन हे जिज्जी, हे जिज्जी, लेकिन तू सुनबे ना किहु। हम कहे ना सुनत हइन, जाए दो, हम पिछुए पिछुए जाब। नाही बहिनी, तनी डर लागत है कि घर में ऐसन न हो जान, तू आजकल पास पड़ोस वाले कैसन हैं। पास पड़ोस वाले तो लोग जानत है, लेकिन तब्बो सब जने घर छोड़ के चल पड़े, पता ना ताला तूली लगाए है या कोई से। अब यहीं से देखात बा गाँव, लेकिन का करी, घर बाहर पड़ जात बा। अब ये आगे घर होत है, तब तो यहीं से देखत रहित के आवत जात बा, के काव करत बा, नहीं तो हर कुल घर बा, का करबे करी। हाँ, जाए दे तू जिज्जी, तू ऐसन बात करत हो। पता न के घरा में चोर डकैत लाग है, इनका तोहार हमार लूट लेइहैं कुछु। कौन सोना धरा बाटे? कुछु मैं तो लगे रहबो तो ना करते, दोनों जनी देखत हो ऐसन दिन भर घूमत रहित है, कुछ होत पहिन ओढ़ न जाते। ये है मेरा गाँव बहिनी, ये है मेरा गाँव, ये है मेरा गाँव बहिनी, ये है मेरा गाँव। चलो दिखाऊँ तुम सबको, चलो दिखाऊँ तुम सबको मैं अपना गाँव। चलो दिखाऊँ तुम सबको मैं अपना गाँव। ये है मेरा गाँव बहिनी, ये है मेरा गाँव बहिनी, ये है मेरा गाँव। का जिज्जी, बड़ा सुंदर गाँव होते और तू गाँव नहीं गई तू। कुल उरान पुरान घर बना है, ओथुअन के नाही, ऐसे लागत है कि कौनो घर है नहीं। देखो पहले। अरे जाए देव, जवन हव, जवन अपने रहे उहइ मिले ना। दूसरे के चीज ना सोचा करो, दूसरे के सोना बा त हमहू पाई, और दूसरे के करोड़ रुपया बा त हमहू पाई, ई सब ना सोचा करो कहियो। दूसरे के सोचे से कुछ होए होए के ना हव। हाँ बहिनी, ई तो बतिया सही कहत हऊ, दूसरे के सोचे कुछ होए होए के ना बा, लेकिन का करी बहिनिया। हे दुलहिन, हे, अरे तनी सुन लेत जाओ, दोनों जनी पता ना इतना देर से खड़ा है, अपने में गौआइत कइ देत हो कि हमहू के ना देखत हो। का है नेता भैया, कहाँ चल्या है? देखत तो रहेन है, लेकिन हम सोचे कहीं जात है, तो का बोली हमरे लोग, अब बोले देव, ये का बे देखा, कहीं निकरा रहे, इनके लोग के बिना बोले रहाइस ना रहा। हे दुलहिन, कहूँ जात ना रहे है, आ रहे है के कहे अब की ओटवा केका देबू, ओटवा केका देबू दुलहिन, बताए दा तो। केका देबै? केहू वोट दे लायक देखात बा? हम्मे त केहू ना देखात बा। आजकल जेका देव ना, केहू कुछ करे धरे वाला ना बाटे, केहू को वोट सोट ना दे के मन कहत। अब की हमहू लड़वैया बाटी, और हमहू खड़ा है, सोचत है कि अब की हम चुनाव आए तो जरूर आपन पर्चा लगाएब। तो तनी दुलहिन, तोरे सब साथ दे दिहो, अगर तोरे सब साथ दे देबे ना तो अब की हम आपन पर्चा लगाए देई। का कहत है नेता भैया, हमरे सब के के साथ ना देत, लेकिन जब कुछ होई जात है मनइवे, तो हमरे लोग के साथ दे के बजाय के कहे, झाँके ना, या उतने झाँके तो लोग के घर दुआर बा कि ना बा, देखत है, सबके इतना इतना घर बना है। हाँ, सबके कॉलोनी मिला, कुल मिला, हमरे सबके कुछ नाहीं मिला। ऐसे प्रधान मर गया, सजवे न रहे तो ठीक बा। अब की हमहू के जितावा और तब देखत जा तोहरे सबके घर दुआर कॉलोनी मिलत है कि ना। अरे रोड गली हम पक्का कराई देब, कॉलोनी दे देब सबका, और सबके दुआरे दुआरे तक एकदम रोड फर्स्ट क्लास बनवाई देब। ओहमे के प्रधान है, ओहमे के। चला, सबका देख ले, तोहरहू देख लेब, नेता भैया ले लिहा ओटवा बस, तोहरहू देख लेब एक दाईं। बहुत जने आए घर दुआर कुल बनवावे, देख लेहे आज तक। नाही नेता भैया, हम केहू के ऊपर विश्वास उश्वास करित ना, चाहे केहू केतनो बने, केहू कुछ ना है, कुछ ना है। जब तक हमरे लोग के केहू कुछ ना बनावत बा, केहू काव है? ऐसन बाटे, अब की देख लिहा, अब की नेता भैया जितावा, नेता भैया का, आ तोहरे सबके गली, रोड, खड़ंजा सब पक्का पीच हुई जाए, आवा जा वही पर की दौड़ा चाहे जैसे। देखत हो जिज्जी, देखत हो, सबके देख उठाए नहीं और बाकी है ना, देख उठाए। चलो ठीक हो नेता भैया, जाओ, निफिकिर रहो, अब की तुही क ओटवा दीन जाए तुही का। तब ठीक बा, जात हन, लेकिन ओटवा हमइन के देत जाया, हम बहुत आशा कइके जात हई। अब की देखो, सबके घर हम पक्का बनवाए दे, जवन ई कुल गाँव देखात बा, ई कच्चा फच्चा, ई खपड़ा सपड़ा, अब की एका सब हम हटवाए देबे। अरे भैया, हटवाई देबो, मनई रहे कहाँ, तू ऐस बतियावत हयो? तुका के वोट दे तो सबके हटवाई देबो। जाओ, जाओ, जाओ अपने घरे, हमरा सबके वोट ना बा। इनके देख ल्या भैया, ये कुल हटवाई देइहें तो मनई कहाँ रहे ओहे, घर देइहें का केहू के रहे ताई? अरे दुलहिन, तू ना समझत हयो। अरे हटवावे के मतलब बाटे कि का कुल गिरवाए के पक्का बनवाए देब, पक्का देब अबकी सबका, हम सबका कॉलोनी देब पूरे गाँव में। हम देखत ही हमरे गाँव के कॉलोनी पावत ना बा। अरे ऐसे आ रहन है एक जने और, तब की दाई कहेन, दादा द्या हम तोहरे सबका नीचे नीचे न जाए परे, हवाई जहाज से पठवाए। भाई हवाई जहाज के कहे भैया, एक ठो गड्ढा तक सार ना मुँह नहीं आए। अरे नाही भैया, ऐसन बात ना बा, अबकी नेता भैया के जितावा तब देख्या। अरे ओटवा त कहूँ देही के बाटे नेता, ऐसन बात ना बा, जा ओटवा लै लिहो, हाँ, लेकिन देखे रहो, अब अगर अबकी ना काम भवा तो फिर कहियो मुँह उठाए के आयो ना माँगे वोट। फिर जात हई बहन, पूरा गाँव में हमें चक्कर मारे के बा बहन, तोहरे लोग के घरे पहिले निकरा हई, जात हई अब। हाँ चलो नेता भैया, अब जाए के बाटे गाँव भर में तो टाइम तो लगबे करे। नाही जाओ भैया, जाओ, हमरे तो सबकी तरह से एकदम निफिकिर रहो। अरे हमरे घर में ज्यादा वोट ना बाटे, 10-12 ठो बा, लेकिन कुल वोट पइबा कुल, एक्को वोट कहूँ न जाए भैया। आ हैं वोट माँगे दहिजरू के पुतऊ, तब क्यों आवत रहे, तब क्यों कहत रहे, कुतो जिताए देव फलाने का, फलाने के जिताए उठा तो देखो ही है, आज तक दुआरे ना देखानेन। जाए देव बहिनिया, ऐसे कहि दे उनका वोट ना, हम दहिजरू के पुतऊ कुल देबै। तो चलो जिज्जी, घरे चलबू कि यहीं रहबू? अरे बहिनी, दखिनहा कहाँ रहा है कि नेतवा बहिन यहीं पहुँचा बा, कहाँ रहा? अरे हमरे सबसे केतना देर में चले है कि हमरे सबे आइ गए, अबहीं देखत है एका नेतवा का यहीं खड़ा बा। जिज्जी, चापलूस है, चापलूस, कहूँ केहू से मिल के होए, कुछ बतियाए लाग होए, चापलूस है, वैसन मनई ना है, जनबे करत हो। हाँ बहिनी, तो बतिया बा, ई बहुत चापलूस बा, ऐसे ना बाई। का हो नेता, कहाँ रहा इतना देर, बहिन तू यहीं पहुँचा है हो? ए दुलहिन, तोहरे सबे आइ गयो पिछवा। अरे दुलहिन, आवत रहे हैं कि वहीं तिवारी मिल गएन, बतियाए लागेन। उन्हों उसका दुई गाल बतियाए चली, हमें वोट माँगे के बा। अरे ठीक है किहो नेता, ठीक है किहो। देखियो जिज्जी, देखियो हम कहत का रहे कि कहूँ चापलूसी करत रहा होए। अरे बहुत हरामी बा, बहुत हरामी, ऐसे वैसे ही ना बा जिज्जी। जाए देव बहिनी, हमसे तुमसे का लेना देना बाटे।